अरे का करत या सढ़ुआइन? चुप रह तू। हथवा हमार पकड़बू, एकदम घोर अन्याय करत बा। हाँ भाई। हैं? का भैया, हम का ऐसे परजक परजौटी ऐसे, ई बतावा, उनका इतना मान सम्मान से देतिया, हम कैसे मुँहे बहा देतिया हमें? हे। का भा? कहत ही, चलते हमरे नैहरे। कहाँ नैहरे जाती है? देखत यही माँ तबीयत खराब है, तू नैहरे नैहरे लाग जाता होगा। तोहार तबीयत ऐसे खराब रहे, रखिए चलबे न बनवा भाई। अरे हाँ, बताओ दिया हियाँ चिरई जी जाके देलक खिलौना, उहे हाल तो हाँ बाटे। तोहका तो जब कही थी तब नौटंकी देखावत हिया, तोहका औरो कौनो काम रहत है? ये नौटंकी देखा, दुनिया मनई ससुरारी जाए बिना मर मरत है, इनका जब कही तनका जिए जात रहत है। कहाँ जाए, उमें 1 रुपया मिलत है, पेट्रोल के दाम तो ना मिलत, जा बाएं 10 रुपया थिमा रही हैं। का तोहका हुआँ जिंदगी भी देते रहिए का? आ तोहरे आहा का उही, ई मड़ई जब दे देंगे का? अरे तीज त्योहार पे देख चाही, बतावत ही है। तीज त्योहार पे देख चाही। जाओ अपना, जा देखा, वही अनु जइया लिया ले, हमार तबीयत खराब है, हम जाओ अपना। इनका ये तबीयत ही खराब रहत है, जब देखा तब जाए खोट है। पेट पिराता है, ज्यादा बोला ना ही है। बोला ना। अरे मेहरी मिल गए हमें छिनरी भगवान कसम, मेहरी मिल गए हमें छिनरी भगवान कसम, रोजे रोजे। का भौजी? कहत ही छोटकऊ, सुनता है? बताओ, बताओ, बताओ। चलते हमरे नैहरे। का करे? राखी बांधे। राखी बांधे? और का? अरे 2-3 दिन राखी आ बने भाट परत के, हाँ? आए तो चली रखिया बांधे आई, तोरे बहिनी हरे तो आई है। देखा बहिनी, ध्यान तू ना दे, वैसन कोनो वास्ता नहीं रहा तोसे, जानती है, बहिनी वहिनी से। वास्ता ना रहा तो तू देत है ना बहिनी का। चला हाँ बतावे, चला दे। लेकिन चलते हैं, लेकिन हम दिने दिन में उबे, ठीक है, हमका और काम रहत है। हाँ, चला, चला, चले। चला। चला। मेहरारू के भतार के अढ़ौत हमका। बियाह में कहत रही भैया का कि गाड़ी मांग ले, मांग ले, गाड़ी नहीं दे, नैहरे बेरे रोज तुकतुका रही हैं। भौजी, मड़हिया से निकलत यहाँ हम जाने हुआ बाटिया बा। हाँ, तो काहे महल बनवाए यहाँ मड़हिया से ना निकरब ना? गाड़ी कहत रहे, दे दे होते तोरे पापा। तो तब तो रुपये ले है, तो गाड़ी का करे दे? बड़ा गाड़ी वाले भा, हाँ, चला। जांगर ऐसे नहीं रहेगा, साइकिल चलाई 10 तोहरे का जांगर रह गया? मोटा घोड़वा देखे गिराया ना कहता हूँ। मारू हालत खराब कर दी भौजी, अब तो उतर जा। अरे, अरे, अरे। भैया नमस्ते। नमस्ते। अरे जान ले, कब से हमरे मुँह में गिनहोरी आवत हैं, लेकिन लड्डू बरे लौट जाती हैं, का करे? भले गनी बीज खोपड़ी नहीं है। बीज खोपड़ी का वही जान था, लड्डू दिन है। अब आज के दिन तो मुड़वा पर लाइक खड़ी कर दे। खरीद ले यार, दिखावे ला आया, चला के आई, साइकिल कबो ना चढ़ी हो। अरे देहो तो गाड़ी, हमहू आवा हो बढ़िया शान से गाड़ी से। अरे तो गाड़ी देत, लेकिन वो लायक तो घर दुआर हो तो गाड़ी नहीं, चार चक्का दे देत। काहे भैया ने बगिया है, चार पांच बकरी है, और गोरू बछड़ू है, हमें कितना कमी है। देखा धन, शान, शोहरत, मान, मर्यादा सब है, खाली धन दौलत मनई केहू ना देखत, रुपये पैसा, घरे दुआर सब देखत है, वही मड़ई एक एक रात टिक जाए तो भाई बिछावे के जगह नहीं ना कि हमका बिछाए दे, मासा बताओ, से बताओ। नोचवाए डावत हैं सारी रात भैया, और का बताई? रोजी न होए, कहो बनवावे, कुछ चाली नहीं है, न हो का उसे, मैंने बहनो यहाँ बची रहो ना, कहूँ नोच लेने आज। आ का हमका बाकी लगावत हैं का? ए? तो आ, उन्हें जौन तोहरे जीजा हरे यहाँ। कैसे लेट के दो बहनी आओ मैं? अरे बतावा, उनका कहे तो काला कह के ओलरा हाँ, वो बीमार हाँ। उनके तो जब देखा तब कहाँ बाइन पकड़े रहत, पता नहीं कौन उनके समय हो गया है। हमरे हियाँ आवे के होता है, फोनो करे तो कहीं कतो जुकाम है, कतो बुखार है, देश के बीमारी बतावा। एक मने गोलू के माई, आवा, आई गया, हाँ, आया। बहनी आए बाटी। आवा जल्दी, छुट्टी पावा, चली। हमहू जाई बान्हे आई, जानती आई है, 2 दिन के 1 दिन के लहर बारी अटे। कमा ले। हाँ, यह ससुरार हमार ठीक है, बहनी जानती है, जाए तुम्हारी दिहाड़ी निकले, निकले के बाद। नहीं, ठीक है भैया। भौजी नमस्ते। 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 का बा नोने झारे लागे तू बहुत के मार। का जानता है, हमार तबीयत ना सही है, गोलाए लागत है, यहाँ तक पे लेते देते ना। एनहु जानती है बहनी, दिख पिटाता है वहीं, ए मौके पे न होके। हाँ, तू दे दे, ओ ले ले, जौन अपन ले दे, कोई लेन देन कर ले, हैरान करत है हमका नहीं तकलीफ है, लेन देन करे को कैला। का भौजी? जीजा, हम सही है, कोनो दिक्कत है, जौन अपन लेन देन करे, कोई ले दे, कह हाँ, मतलब, कह ले भैया, तू सबने हरकत से बाज न हुआ। यानी न पानी, न दाना, कुछ ना, सीधा अउते मान इनके जियरे जरिए बा का जनी का। हियाँ झूरा पारा रहन का? हाँ, झूरा पारा रहन। आए भैया, सूधे मुँहे न बोले, कोई जिन बोले का, जहर उगिलत बा। हमारे बतिये नहीं समझत यह। सबेरे से आवत आवत ही जून कह देबू, इनके तो नशा दाबे है, सीधा हुआँ जाए के। आओ भौजी, नमस्ते। दीदी, नमस्ते। नमस्ते। नमस्ते भैया। कहाँ रहू तू? दीदी, नमस्ते। और कहाँ जो है? ठीक है। अच्छा, बतला तू सब दिन, हम आवत है, ठीक है? आके बता। कहाँ कहाँ चलें? जौन काम है, ओका कइ ले पहिले, हम छुट्टी पाई, समझे? ये बैठा। हम काम न होत, हम जात ही। ले बांध दिया, तू बताई, राखी बांधा बताई, उनके पारा गरम है, वो नैहरे नहीं जाए पावत यहाँ। अच्छा। हाँ। बहुत ना भैया आया, देखा तो चली आवत है थके। हमरे पार रेंजर है, हाथ डाल दिया। अब चला, चला। रेंजर है, हमरे तो हो ना, टिकटिकिया चली आवत है हम। लेकिन दिक्कत ना सड़वानी के बात रहा, हमार बेशक चलाओ, चलाओ, गांड फाट गया, लेकिन तोका लिया जाए घुमाए के। का करे, मोबाइलियो हमार ना चार्ज नहीं, ना फोन करे थे। एक काम करा, तू हो जा शांत, अब इनका बता दे शांत हो जाए बस, ज्यादा उल्टा सीधा ना बोलें। भैंस से बैठ गए हैं दादा, हम हवन कर साइकिल ये सार निकलबे बा। तोहार बहिन सारे भैंस से सोए। कहाँ बहिन है? काहे कि तोहार बहिन तो बहुत कमजोर ही है। और साले जितनी खड़ी खड़ी उतनी बेड़ बेड़ बाटी। काम देखे ना है का? इनके भैंस ना, जोन यहाँ ना, ओका देख लेना, 10 टायरा फेल है। लाओ निकारा, तू बान्हा बुनत बता। बान्हा, बान्हा, देर जिन करा। जान दिया, हम देरे देर लगाए है, सब जनी चला, तू जोड़े जैसे लागत है, एक के बगली में बगली घर हो। ओ, ठीक है सर, हाँ? हाँ, ठीक है। या दीदी बांधे जाती है, वहाँ चल आई बांध होने दे रखी है। आई बहिनी निकारे यार। बताई भैया, गोझवा वाली उ दुकानिया मिठाइया वाली बंद रही, तो हम घर से ले आए बोझा, हम कहे चलता ही भैया बांध देबे। बोझा ओझा लेके आया। आई कौन रंग आला आया? अब फोन लगा। अरे, ई जानता है, ई विदेश से का मंगवाए रही है। अच्छा, जीजा ला रहन का भाई? हाँ, हाँ, हाँ। टिकवा लगाए है, ये बाटो दीदी ला, हम आओ बांध रहे, ये लगते जानती है। अरे का करत है सड़ुआइन? चुप रह तू। हाँ, थोड़ा हमार पकड़बो एकदम। हो, करत है, चुप रह तू, कौन चीज भा है? दिन दिहाड़े देखता भैया, इनका ये नीयत खराब हो गया है। नहीं पाई तू हमार। जान ले, बनी बनाई, पहले हमका बांधे दे, तो तू बहुत ज्यादा झरावा ना करा कर, ठीक है कि नहीं? बनी बनाई बजा, अरे, तो हाथ में बांध दे, तो मैं हाथ में बांध दे थे। ले, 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 पैसा तो लेके। ले, एक जनी गोजा ला, एक जनी मरचा ला। हाँ भैया, नमकीन लाई ना, तो देख ले, जान लो, सही, सही। जान ला, जाई, जाई, खाई, खा, कर, बुआ आ जाती है। हाँ, बल्कि ये ननका लेके आए बाटी, ई वाला इनके खा लेते हैं, हाँ, हैं? यानी कि उनके खा लेता, हमारे ना खाबे। अरे तो बहिनीन बहिन दुइनो जनी, तोहार बहिनीन बहिन में ना पटा, तो देवरानी जेठानी में का पटबू, हमरी का? देखा, खाई है, लेकिन तोरे गोझा मिठास है ना है, पहिले के नहीं, ई बरे अब खाई है ना। हमारे मुंह ना खराब कर, बता दे। अरे मतलब सही बनाए नहीं है ना। अब तू हमार देवर होई के तू ऐसे तू आग लगावत है? ले भैया, ले। हाँ, अरे तो हम चबा लेते हैं बहिनी, परेशान ना हुआ। ठीक है। अब जा, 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 अपने भौजी से मांग ले तो जा। भौजी से मांगा जाए, अब तू दे, भौजी कहीं है राखी बांधे उनके बाटे आया हमसे मांगा। भैया का दे, भैया सब गाँव खुदे फटी है। रोड बैठा है, फट गया था। नहीं तो है, पिए बा ना, तो फाट नहीं बा। ना बाबा, सिर्फ दवाई करा ले। जा, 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 मांग ले। भौजी। सब मंगाए, सामान अच्छा बा, जा। बुलावा ही आ जाती। जा, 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 हूँ, हमारे जा, आए निकार तू भैया, तू तो ऐसे आए मनई देखे घुसुर जात है चूल्हा में, जैसे मनई में रहबे नहीं कर। अरे तो हाँ, सब जनी घर तो ये मांगे खाया हुआ, यहीं से बुलाओ, ये घर अपने नहीं जा सकतू। हम ही बैठी रह, जब मनई देखे चूल्हा में घुस जाए तो कौन चूत गया जाए क्या? उनका ना चाही, चली आई घरे भैया, तनी बोल बतला ले, ये का करी? हम सब तो खुदे 1 घंटा भी ना आई, चली जाब अपने अपने घरे। हमारे सबके बहन बिटिया आए होंगे दुआरे। हमार धनिया उनिया दावा बा। हाँ भाई। हैं? का भैया, हम का ऐसे पर जल्दी ऐसे, ई बतावा, उनका इतना मान सम्मान से देती हैं, हम कैसे मुँहे बहा देती हैं, हम इतना गिरी यही। अब तोहरे आग लाग गया है, हलगुलान यहाँ जाए बारे, तोका देर होत गया है, तो हम का इसके दूर भाई जब जल्दी पहुँच जाब। आ इनका नीक नीक दे यहाँ, इनका तो प्रेम से देत यहाँ, आ हमका ले इनका दे दे। आए तो ये नीक नीक लाए वहाँ, रकम लगा के राखी मिठाई, तू तो जो राटा गोझा लेके आए हैं यहाँ, खोवा, खोवा। जेका जौन उहे ले, ठीक है, हम ऐसा है, समझे, देखा भैया, तू दुई आँखी चितवत हा। जो भौजी दे दे। लाके दे, जौन देखो, ई तो हम जौन आटा अपने नैहरे के आटा तो सका देता है। देखा। अल्लाह, इहो भर ले, का ऐसे बताओ, तुम्हारा बहावत क्या है? ऊपर खिले। हाँ। झगड़ा जी करा, झगड़ा जी करा, देखा। भाई बहन के साल भर एक भाई बहन के त्योहार आवत है, एहमा लालच के मारा जी ना आवत जाकर, तो सब नहीं बता देते। बेटी तो का बात बताई, तू हरियर है साले ना, हरियर नहीं बेटी, तू ही ले ले। लाल गुलाल चूड़ी, लाल गुलाल साड़ी। त्योहार यहाँ नहीं ले ले, यहाँ जो बड़ा नीक लागे, तू पहन लेबू, ऐसा ना नीक ना लागू, तो के लखे आ समय। नाही, काहे से हमार समय खराब है तो हमका केउ लखबे न करे, आए? का थी, लड़के पैदा कर बैठी है, अबे सोचत में चमकाए चली। सही है ना भैया? काली चार ठी लड़के पैदा कर बैठी हैं, अब सोचे कि चमकाए चली। अच्छा, खिलौना लेबू, ले जाइए। ई तोहरे ऊपर हाँ, जैसे भाई, दे भौजी, फिर आओ, जाब लेबे हमें। ले ले सरवन, तू ले ले, हम का, तू ले ले। हाँ, उनका यानी मतलब यही सब देखत है, दुई आँखी चितवत गया। तू अब बतावा, एक बहिनी के 500 वाली देती है, एक बहिनी के 100 रुपया वाली साड़ी देत गया। बहिनी तू बड़काई हो। कहूँ तुम्हें तहीं तसल्ली रखे रहा, उ जान गया, सब दिन बिना ना पूछ गया, एड़ी रगड़ के भुई फोड़ डाउत रही, खाए बरे देखत रहू, छोड़ के रही। ओकर गुस्सा जान देना है बाटू, तुम्हें तसल्ली रखे रहा, लग जा तो ओका हम बनारसी ले आके दे दे बस। चला ठीक है, कहत है मान लेत है, मगर एह तरह बहिन ना देखे रहे इनहू का। का करबू? ठीक है। देखे, देख लिया, सुन लिया, जाए कहाँ नहीं सुन लिया, राखी बांधे हमरे मुकाबले दीदी रहा ना तू। ले, ले, ले। हमारे घर दुआर बना है, तोहार झिल्ली में अच्छे से, अच्छे से, जैसे रहे उसे व्यवहार। हाँ, तू बनी ठनी यहाँ तो अपने बारे ठीक है, केहू दई न दी। जा, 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 हम हो जाए, अच्छा, ये बतावा, बहिन भाई रिश्ता या रक्षाबंधन। वो तो वहीं पलट देता ही है। चला, ठीक है भैया। राखी बांधे हाँ, खवाए देबे कर मामा, पहले ले जाता ही। जा, हम हो जाता ही है। राखी बांधे या सौदा करे आई? हाँ, राखी बांधे आई। दीदी, चला, इसे हम लिया चल तू। चला, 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 चला। तू एक आध दिन रहा, चल दे, आओ, चला, आओ, चल, चल। अगवा हम बैठ ले, पछवा तू बैठ लो। ज्यादा लबलबाया कि तोका बता दे भाई, बहिनी हमारे बियाह क्या है, बियाह क्या है, ये टम टम क्या। जब रात में घर के नाम है, शादी बियाह हो या चाहे जे राखे, उसी नहीं मतलब है। भाई बताओ भाई, क्या एक दिन राखे? चला सर, बैठो। आओ। यानी सड़ुआइन के बैठा लिया चल, हमका पैदल जाई का? वो आओ, बैठाइए तो। आओ, बैठा। बैठ ले। बैठा, बैठा। जाए। दीदी गुस्सा आवत ना। जब तोहार नियतिये खराब है, जा तू ना, जा। ए बहन, लड़ा जे ना, लड़े। अच्छा, चला घर, अब हम जाए कहाँ हुआ? फिर जा, तो जैसे हम आए, वैसे चल। कह दी, तापे आदत सुधार लेता है, हमारे यहाँ आवाज नहीं करे, तो भाई सफर। बैठबू। अरे, दुखी ना, हम खुदे जाता है, हम सोचत रहे खुशी खुशी दुई बोलत बतला चली जाबे। हाँ, तो जब तो बहन, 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 बहन के नाक पटक गया, का करबू? ये तो गुस्सा ऐसा है, तू चली जा, हम आवत ही पैदल। जा, हम टमटम से चली जा। जब तोहार इहे है, तोहार हर एक जगह मान सम्मान, हर एक चीज उ करत हाँ, हमका ये नदी गाड़ू नहीं के केहू न माने सम्मान रखे। हाँ, चला, ये ज्यादा मूड न खराब करे, समझे? चला। घर दुआरे केहू ना है, वहीं कुकुर हक देंगे तबो। कुकुर हक देंगे। वो काली नागिन साई, ऐसे हमार भौजाइयो बाटे। जानत हवा, छूते हेर। एक मनई के तना महंगी साड़ी, एक मनई 10 रुपया के ना।